कहाँ गए रे चमेलिया? हैं? त हमका ई टिफिन में भर के का दे रहे? पियाज? हम पियाज खाब? अब तो मारब ही टिफिनिया से, तो हम मुँह फूट गए। तू कहाँ गए रहे? पहले हमका बतावा। अरे भैया, कामे कर। तू कामे कर, सड़ुआइन से बतलात रहा है। लेकिन एक बात सुन ले सड़ुआइन, मस्का चाही जेतना मरबू, दिहाड़ी कम न लेबै। हाँ, तो करियो बाटे। हे, सुनती है? हाँ, सुनत है, बतावा। हमार टिफिन पैक कर देतौ। का होए टिफिनिया? अरे, कामे जाबै। तू कामे जाबे तो घर क कमो के करे? अरे, आप पागल हो, हम कहत हई घर क कमो तुहिन कइ लिहू, चला जाब कामे, नया नया काम लागा, 200-400 रुपया मिलबै करे रोज के, कोनो दिक्कत यह है? नहीं, दिक्कत तो ना बा, बात तो सही कहा बेटा, रुक जा, हम लेके आवत है टिफिन। हाँ, टिफिन पैक कइके लेके आवा, ना उछा मा लेके आवा। एस ते मेहरारू से हमार और जीव भी आई गया बाटे। जब कामे न जाबे त कामे जाए बिना डंडा करे रही। अब आज हम तैयार ही कामे जाए बिना, काम मिला बाटे त टिफिने नहीं पैक कइके दे पावती है। पता नहीं टिफिन पैक करती है, पूरा भगोलवे भरती है। कहाँ गए रे? अरे आवा ना है तो फिर हम जाबे, जूब ना करब, बताई देता है। नहीं है ना, ले जा तू जरूर कामे। हाँ ठीक है, लाओ ना उछा लाओ। हे लमटेंगहा काकी, अरे जात ही कामे, हमहू काम मिल गया, समझतिया कि ना? 350 रुपये दिहाड़ी बा एक दिन का। हाँ, बहुत कहत रहू, ऐसे घूमत रहत लिहड़वन खान। का हो लहूरी, काउ कहत रहे है? तोहका नौकरी कतौ न मिले, नौकरिया पाई गया ही बे, 350 रुपया दिहाड़ी बा एक दिन के। हाँ, कहत रहा तू यहाँ नशेड़ी गजेड़ी, शरबिया, तोहका क्यों नौकरी पे न रखे? जात ही आज कामेन जात ही। हाँ भैया, अरे उ कहत रहे गड़िया भेज देना, आज मालवा लोड कराए दी, लेबर मिला है आज के। हाँ, हाँ, चला ठीक है। हाँ सेठ, आइ गे। हाँ, जा घरे। अरे का करे जाबे, छुट्टी होए तो जाबे। अरे लंच उंच लेके आए ही हम। अरे यार, हमका ना तोहरे साथ मनई के जरूरत ही ना है बा। काहे का? हैं? नौकरिया पे तुही रखे, आप कहता जरूरत ही ना है बा। हाँ, तो नौकरी पे रखे ही, तोहका 9 बजे कहे रहे आवे कि 11 बजे आवत हा, हम दूसर लेबर रख लीन। नहीं तो आज ही लेट भा ही, अब एकरे बाद टाइम से आवा करब, आज लेटे भी ना होई गए ना। हाँ। नौकरिया पाए रहे सेठ हुई खुशी में ना, गौना में सबसे बतावत आवत है कि हम 350 वाली दिहाड़ी नौकरी पाई जाए। वही चक्कर में लेट होई गए, समझी ना पाए। नहीं, नहीं, जा, अब तोरे मनई के जरूरत ना बा। अब देखा सेठ, इस तरह जिन करा, समझत है कि ना? बोलाए के बाद अब जौन आटे ई उल्टा सीधा काम करत है, कौन काम है बताओ, तुरंत कह देता है, जेसीबी न कह पाए। अरे जेसीबी के मारा गोली, तू देखत है हियाँ आधा से काम होइ गया है हमारे साथ। अरे आधा काम होइ गया है, दुई लेबर जहाँ रखे हैं, तीन ठी करा, तो हाँ और जल्दी काम होए। अरे हमका जौन आटे आधी दिहाड़ी में काम ना खतम करे का है, ठीक है, पूरी दिहाड़ी लगवावे का है। चली मनई ज्यादा भर ली, काम कुछ ना रहे तो फालतू पैसा ना जाए हमारे। अब सेठ यह निपोरा तो है, अच्छा ना लागत है। अब जौनी कहीं जाब हम, पूरे गांव भर में तो दुग्गी पीट दी नहीं, हमार नौकरी लाग गया है, और यहाँ तू हमका कामन पे ना रखत है। हाँ तो गलती करे आओ, कब होगा जा। गलती का करे, तनिक खुशी में आए कि बस ये सेठ रखेला जानता ही ना, बहुत पैसा कड़की चलती है। अरे तो यार हम का करी, जा देखा कतो नरेगा सरेगा में फाइट पे रह करा काम। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। कामे पे गए तो जौन मालिक है निकार दिहिस। केस जीजा इतना बरबरात के जाता है? अरे अब का बताई गाँव मध्य सड़ुआइन। केस गाँव मध्य सड़ुआइन? अब देखा गाँव का सड़ुआइन हो तो गाँव मध्य न भाव ना। असल में ढेर दिन बाद आज लाग हमार नौकरी, हाँ। गए हम कामे, मालिक निकार दिस, कहता कामे पर रखबे न करब। काहे का? अरे अब का बताई काहे का। देखा कामे पे गए तो मालिक कहिस भैया 5 मिनट लेट होइ गया। ठीक है। हाँ, अब वहीं अस्पताल चला जा तो डॉक्टर कहे भैया 5 मिनट लेट होइ गया। ठीक है। और तो और सुना, रेलवे स्टेशन पे चला जा, ट्रेन पकड़े, तो पता चला स्टेशन बाबू कहत हैं भैया 5 मिनट लेट होइ गया। ठीक है। अब ई साला मूड यह बिना खराब होइ गया है कि साला घड़ी पता नहीं कौन बनाए के चला गवा। मिल जाए साला गटइया दबा दी, ट्या होइ जाए। ई साला घड़ीवा के अंदरवा ई 5 मिनटवा का जनी कहाँ से लाई धाई दी। अच्छा, ई सब बात छोड़ा, माँ के काम बाटे, काम करा, ये तनिक मेड़ी चढ़ा देते, ऊ करे का है। अच्छा। अरे। अरे मेड़ी चढ़ाई देबै, तोहरे जीजा कहाँ गए? नोई ना चढ़ाई सकतेन मेड़ी? आए, हमें जीजा ना तो कतौ गए बाटे। अच्छा, कतौ गए? हमका का भाई, हमका दिहाड़ी से मतलब है, हम काम कइ दे। ठीक है, हम तुरंते देब दिहाड़ी। ठीक है। ला। हाँ, बैठा, बस ऐसे बैठ जा, हम पूरा काम कइ देते हैं। ठीक। मान ला हियाँ से हुआँ तक के निशान मार ली। हाँ, हाँ, ठीक है। ए, हमसे कहन जात ही कामे, और हियाँ आइके भगतवा के सढ़ुआइन से बतलात बाटेन, ओकर काम करत बाटेन। रहा तू आ जाओ तो ओकर घरे हम बताइत है। एक बात आ जीजा। का सढ़ुआइन? गाँव के नंबर 1 जीजा तुहिन बाट्या। का सढ़ुआइन, मजाक करू? सही, एकदम हैंडसमो बाट्या। अरे, अभी भगवान के कुदरती देन या कि जौन हमार शकल सूरत एक नंबर बनाए हैं। लेकिन एक बात सुन ले सढ़ुआइन, मस्का चाहे जितना मरबू, दिहाड़ी कम न लेबै। हाँ, तो करियो बाट्या। करिया का वही, बेइज्जती ना करा। अरे, हमहू गोराई जाबै। अच्छा, बताओ, टिफिनिया म का लेहे यहाँ? हे माँ? हाँ। अरे, कामे जात रहे ना, तो वह खाना ओना भरे आ मेहररुआ, पक्का है। पहिल दिन कामे जात रहे, कुछ नीकई चीज बनाई के भरे होई। चला फिर खा लीन जाए। तू खाबू? हाँ, खवा देबा, सही रहे। चला ठीक है, बैठा फिर, अब खाइन लीन जाए। ठीक है। ई का बाटे जीजा? का बताई सढ़ुआइन, हम तो जानत रहे कुछ नीक चीज मेहररुआ हमार भर के दे होए, ई तो हमार पियाज भर के दई दे, एगो खड़ी पियाज। इहे आटे नीक चीज कहत रहा खाए ला। का बताई सढ़ुआइन, हम नाहीं जानत रहे मेहरारू हमरा साथे इस तरह धोखा कई, ई तो घोर बेइज्जती करती है। एक काम करो सढ़ुआइन, ला खाए ला, फिर भुखार रहू ना। का एका खाए ली, रखे रहा अपन, खाए ले हा। का बताई, चली तो आज मेहरारू के हम बताई थे। बताओ ले, हियाँ खड़ी पियाज हमका भर के दई दे बाटी। ए सढ़ुआइन। हाँ जीजा। हम तो हियाँ बैठ के बतलावा जाता है, ये ई गजोधरा गवा है, देख गवा, कुछ कहा ही न तोरे जीजा जाए के। का कहिए, कह देब काम करत रहेन है। अरे तब तो फिर जान ल बउआल होइ जाए। एका जिन कहू, समझतिया कि ना, हमार दिहाड़ी दा, हम यहाँ से खसकी, अब आदमी ज्यादा आवे जाए लागा। चला ठीक है। हाँ, दिहड़िया लउबो? चला घर दई देबे ना। ये लेके थोड़ी आई। मतलब कामो हियाँ हम करे, अब चली दिहाड़ी ले घरे। अब दिहाड़ी त ना लीन रहे हम हियाँ। चला फिर, चला, बगैर दिहाड़ी ले जाब ना, लेकिन हम। चला। हरुआ लाई ले। कहाँ गए रे चमेलिया? हैं? त हमका ई टिफिन में भर के का दे रहे? पियाज? हम पियाज खाब? अब तो मारब ही टिफिनिया साथ तो हम मुँह फूट गए। तू कहाँ गए रहे? पहले हमका बतावा। अरे भैया, कामे कर। तू कामे कर? तो सढ़ुआइन से बतलात रहा है। नाही, हम कामे न कर रहे हैं। तू हमका कानून बतावत बाटे, हैं? गरे खेते में पालकी काटे देखे, भगतवा के सढ़ुआइन से जुटा रहे बतलाए में। अरे नाही, अरे, अरे बतिया तो सुन बे। का सुनी है? का सुनी बतावा? अरे हम कहत ही, बरवा छोड़ तो बताई। उ कहत ही, गा रहे कमवे, सेठ देहन निकाल, लेट होइ गए है, तो फिर लौटा रहे से बरबरात, तो भगत सढ़ुआइन कहीं, "जीजा, तनिक ये हमार फरोही कइ देते।" हाँ, तोरे पास इतना टाइम बा, तो उनके फरोही करे लागे, हाँ? अरे पगलो, दिहाड़ी पर आए रे। पैसा निकाला। पैसवा अबे मिले ना बा। ता का कहे के मतलब बाटे? अबे पैसो ना दे बाटे ना। अरे गा रहे हैं कहीं जीजा भाई आया कुछ देरी में लाई ले है। चो मार के निकल जा और पैसा लेके आया, और जब तक पैसा ना लेके आया ना तब तक हमरे घरे आया जी, बता देता ही। अरे, तो ये सब कवन बात याटे? अगला माल ना दे पाई। अरे, रुकी रहा, ए महारानी। अरे, जात ही हम, जात ही, दिहड़िया तुरंत लइके आवत ही। हाँ, चुप मार के जा, पैसा लेके आवा। हाँ, ई झाड़ू वाड़ू जमीन पे चलावे वाली या, शरीर पे ना, समझती है कि ना? अबे ज्यादा पकता ही करत बाटे, हाँ? टिपिनिया पकड़ता है, टिपिनिया पकड़। खुद अपने मन को होई के बात है। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन, कहो ए सढ़ुआइन। अरे गटवा खोलबू? कहू जौन आ दिहाड़ी भाई थोड़ी देर में मिले। अब यही तो जौन आ गेटइ ना खोलत, आवली आई गया। साला घरे ऐसे कुटाई भया, तू जौन आ बंद कइले या। ए सढ़ुआइन, ए तेरी सढ़ुआइन, का बताई? हाँ, खिड़की कहीं बोलाई तो। सढ़ुआइन, ए गौ मध्य सढ़ुआइन, अब यह नाटक नाहीं अच्छा लागत। हुआँ काम कराइल हो, अब हियाँ दिहाड़ी देख होता तो गेटइ बंद कइले है। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन, कहाँ गई, देखाती ना। अरे ए भगत भाई, काहे मारता है यार? अरे यार, खिड़की बोलावे वाली बात नहीं है यार, हमार यार दिहाड़ी दे यार, जौन आटे। के नाती, जब दिहाड़ी के यार गेटे के लगे मंगतू ना, ये खिड़की के लगे का सढ़ुआइन, सढ़ुआइन करे बाटू, हाँ? अरे यार, गेटे के लगे का रहे, गेट से तो है यार बंद, समझता कि नहीं? तो साले हमसे मिलतू ना? अरे तो काहे तोसी मिली यार, काम तोरे सढ़ुआइन करवाया तो यार तोसी काहे मिली? साले काम सढ़ुआइन क्या? खेतो हमरे है ना? अरे खेतवा चाहे जे का हो, समझता कि नहीं? चला पहले तोरे मेहरारू के लगे बताई। अरे भैया, मेहरारू के लगे लइ जाए वाली में कौन बात है? हमार दिहाड़ी चाही, समझे कि नहीं? दिहाड़ी वही मिले तो है, कह दे मैं सढ़ुआइन पठावत रहे। चला पहले तो। अरे भैया, मार के हमका लाटा कइ दे यार। चल पहले। अरे यार। चल पहले चल। ए चमेला भौजी, ले इनका सम्हारा। का बा भैया? ए हमरे खिड़की के गरहन झाँकता, कहता, "हे सढ़ुआइन, हे सढ़ुआइन।" तहार दिमाग खराब हो गया। अरे पगला, अरे बतिया तो सुनबू महारानी। ए, रुक जा। का सुनी? अरे, तुहिन तो भेजे रहू, जा दिहाड़ी लेके आवा। अच्छा, हम भूल गए रे। भैया, तोरे खेते में काम करे बाटे, इनके दिहाड़ी द्या। तो हमसे मांगे के चाही, का करे हमरे खिड़किया गरहन सढ़ुआइन, सढ़ुआइन करे, सढ़ुआइन दे दिहाड़ी इनका। हाँ, तो काम तो सढ़ुआइन कराए है, काहे कराई से? तो का करे, ओकरे कहे करे तू, हाँ? के कहिस तोका? अरे तो का करी अब, हमका दिहाड़ी चाहिए बस, हम कुछ ना जाने। आ तू कुछ जनबू सनबू ना, अपना भेजे रहो, अपना हियाँ फिर कूटे लागू हमका। हाँ, हम जानत रहे इनके मेहरारू ता चक्कर चलत बा, ठीक बा? अच्छा, ज्यादा अब देखा, बोलू ना, बताइ देत है, हम जाबो ना करब काम कतौ, चाहे जहाँ भेजबू। नाहीं, पैसा इनके खिया लेके बना, जा पैसा लेके आवा ना, भैया, हमार पैसा द्या। कौन पैसा बतावत ना, तब तो हुआ सढ़ुआइन, सढ़ुआइन के बतलाए के मजा ले होबे तू ना। पहले हमसे बात करा, मजा उजा चाहे जौन ले, पहले पैसा निकाला तू। हाँ, दिहाड़ी जरूरी है, 500 रुपये दिहाड़ी होत हमार। 500। 500 रुपया। हाँ, 500 चलती है। अरे, हम 500 रुपया में नौकरी करी, समझता कि ना, नौकरी छोड़ के आज तो काम करे है। तो का होता है नौकरी, का करे जानता हूँ गया सढ़ुआइन तो हम। अरे, तब तोहार सढ़ुआइन बोलाए, चले गए, का करी? हाँ, असल में मेहरारू लड़की जात रही नहीं। हाँ। हाँ, अब वो कहें कि जीजा से तनिक कमवा कइ देते हैं, तो हाँ, हम तो कह दे। आदमी दया गया, कह दी इसका। दया नहीं गए ने, एक करियऊ जौन है ना, इनका राल बहा लाग होए। ए, करियऊ, करियऊ कहता मार देता रे, वहीं फोड़ी जाओ, बता देता है, ता सढ़ुआइनी हमका करिया कहीं से। आ, तो करिया हाथ कहे ना, तब का लबर लबर हुआ काम करे लगा सढ़ुआइन देखे। हाँ, तो तोरो मुड़क बार झर गया बा, ठीक बा? पैसा निकाला हमार दिहाड़ी बस। 300 दे। केथा का 300? 500 रुपया दिहाड़ी होत है। पूरा दिने ना करे बाटे। हाँ, चला, 300 लावा। तो हम दे देते हैं, लेकिन दोबारा हमरे घरे के आरी बगल जिन दिखाया। हाँ यार, ना आउब यार, तोरे घरे के आरी बगल ना आउब। ना तो हियाँ ना लिया के, वही हाथ गोड़ तोड़ के बांध देब, ठीक है ना? ध्यान दे। हाँ, ठीक है। अपने सढ़ुआइन कस बस में कह लिया, बता देते हैं, आज के बाद इनका बोलाइए ना। जब जाइए ना तो सढ़ुआइन हमान से ना बोले। हाँ यार। जौन बस सुंघावे चला जाता। हाँ, तू जा यार, तू जा। हाँ, दिखाई दिन पड़े बस। लाओ, लाओ, दिहाड़ी लाओ। देखा, 100 रुपया ले ला। अरे, काम करे, 100 रुपया लेबी ना, मारो तो ना खाए, 100 रुपया। हाँ, तो 100 रुपया देते, जाए के दवाई दार मसला ले ला, कुछ खाए पी ले, जौन कमजोरी होए, सही होइ जाए। हाँ, ठीक है, ठीक है। टॉनिक ले लिए काठी? हैं? टॉनिक। अरे, ले ले, जौन मन के तौन ले ले, टाइम से घरे आई जाए। चलो, ठीक है। और ठेकब जाए जी, बता देते ही। अरे ना जाब भैया, ना जाब हम। हाँ, दवाई लेके लौटे आ। हाँ, ठीक, टॉनिक लेके लौटब।